खाई, लाओ भौजी। अच्छा हमार भौजाई, का अब तरत भुनत हयू? रहै दो, रहै, लाल होइगा बाटा होय। लाओ हमरे थरियो में धरा, हमरे बसंतिया के ना रख्या हो। गरमे गरम खाए में त नीक लागत बाटे दाली के पूड़ी। जा रे दीदी, दाली के पूड़ी नाई हुए, मटर के पूड़ी हुए, मटर का। ये ललका पतोहा, ललका पतोहा हो, काहे ना दइ दिया तू बेचारिन का, गिद्धिनियन का, एक एक ठू खाइ लिहैं, लार टपकत बाटा। जा हमार काका, जब चूल्ही के बैठा कुछ बनावे लागो ना, त इनका लोग ऐसे थरिया उठा उठा बैठ जात हैं, जैसे ई लागत है गिद्ध भय रहत ही, गिद्ध। हाँ, मुनि राम के घरे खाए का नाई मिलत बाटे पेट भरी का। हे हमार भौजी, भौजी हो, दियो एक ठो पहिले दियो। भला भाई तुहू बाटियो, पता नहीं कौनी माटी के बनी बाटियो कि हमरे केतना मस्का लगाइली, केतना मस्का लगाइली, लेकिन तू पिघलतियो नाई। नाई पिघलिया एन्हरे, एन्हरे बर्फ थोड़ी ना हुआ पिघलिया, एन्हरे आग हुआ आग, जवन तनी घरी में जरा भुनी जात हई। दे दे रे पतोहिया, दे दे, दे दे, गिद्ध तो हइये हई एन्हरे, दुई के दूना मिले, गिद्ध तो हइये हई, दे दे। खाई खाई लिए, नहीं जानत नहीं बाटे, ऐसा कपार खाए रही हैं। ये सासू अम्मा, इतने आसानी से तो दिए वाली बाटे नहीं हम पुड़िया। जे इनके लोगन से कहा हो, कौनो चीज भीतर से ले आओ, नून तेल, कुछ भी, तो इनके लोग बहुत तेल लगवावत हैं। तो इनहू लोग तेल लगावे तेल, तब पइहे खाई का। एक जग पानी मांगते रह गए रहन मांगते, लेकिन इनके लोग घुसकी नहीं है दर छोड़ छोड़। इनके लोगन के ऐसे आसानी से मिली जाई खाई के। चाहत ही अरहवा ना डोलावे के पड़े, अब बैठा बैठावे मिली जाए खाई का, मिली जाए वो नीक नीक। अच्छा हमार बड़की भौजी, एक जग तुहे पनिया त चाही, चाहो त हम फिर से लाए के दई दी फिर से। हे नाही तौ एक जग पानी खाती तो पूड़ी नहीं दियत हई, भूखे मारे चाहत हई का चंपा बसंती काय? हाँ, एक ठो पूड़ी नहीं पइबू, धसी जाबू धस तोहरे लुआ गेही दरिए। जा रे अम्मा ते नहीं जाने, उ मोटकी एन्हन के कमजोरी, वो कमजोरी, जब तक उ बेहोश परी बाटी, तब तक एन्हरे कुछ न कर पइहैं। हाँ, तो उठाई ले कमजोरी का फायदा, उठाई ले, लेकिन कब तक कमजोरी का फायदा उठाबू? एक दिन इतना पछताबू, इतना पछताबू ना कि धरत उठावे तो नहीं बनी। कमजोरी का फायदा उठावे आए बाटी, नहीं बोले चाही थे तो मने हमन का जिभिया नहीं बाटे, जुबनिया नहीं बाटे, उ यह नाते चुप बाटन, काहे कि हमन का बड़की जीजी सपोर्ट करैया नहीं है। हमरे तुम्हें मार भी सकित है, बड़की जीजी रहत रही तो रोक देत रही, रोक समझाए बुझाई के, इही के नाते गुस्सा नहीं लगवावे चाहित बाटे। अगर गुस्सा लाग जहाँ, हाँ, बड़की जीजी नहीं बाटी बचावे वाली कि बचाई ली है तोहरे लोगन के। अरे देख नहीं तहू बाटे, फालतू मा फालतू मनइन के मुँहे नहीं लागे के चाही, त काम करे आपन। हाँ? हे अम्मा, अम्मा रे, एन्हरा त बाती के बतंगड़ बनइबे लपटियान हई। आ ते त जानत बुझत है ना, बड़ी बड़का हुआ घरा का है। आ जवन होई गया रहा तवन त माफ कई दे, माफ, लेकिन कही दे पुड़िया दई दिया गरमे गरम। हाँ अम्मा, ज्यादा ना दिया, यक्कै ठू दई दे, यक्कै ठू, यक्कै ठू गरमे गरम खाई लेबे, दू चार ठू ठंडा के बाद खाई लेबे, कौनो बात नाई, लेकिन एक ठू दई दे गरमे गरम। तोहरे लगन के लीले का बाटे, तोहरे लगन के ढकवले का बाटे, जेरा काहे त मांग लियो, मांग, है नाही तौ। कान का हम्मे कहत बाटी कहे अकाए। तोहरे लगन के नुआ कर होई, तोहरे पचने आए आई बैठी बाटियो, हमरे कपारी पा, मार के हमरा मोटकी पतोहिया का हालत पस्ता कई दिहु। और ऊपर से तोहरे लगन का पूड़ी चाही गरमा गरम। पूड़ी नहीं, लेकिन यह चाहिए फैका मुँह पे, अगर एक शब्द फिर बहरवा निकरा मुँह से तोहरे लगन के। ये भौजी, भौजी हो, ना फालतू बिटियवन का डांटा, काहे डांटत हयू? ऐसा नाई धमकी आवे का चाही, जानियो कि नाई? चहिया पिया खाती पतोहिया दिया बाटी, त पी लियो, पियो, फाइका वाइका का मिले वाला बाटे भौजी? नहीं ठंडी में गरम गरम चाह मिली जाए तो स्वर्ग नसीब होई जात बाटे, पी लियो। एक बात बताई काका, जहाँ तक होई सकत बाटे ना, हमरे बूढ़ा पर लाइन वाइन ना मारियो। जानत नाई बाटे हमार बुढ़वा केतना खौरिया दी बाटे। अगर पता पाए ना, त तोहरा नट्टी दबाई दे, बूढ़ा के नट्टी काट दी, काट। अरे नाही, नाही पतोहिया, मने हमार बड़की भौजी हुआ, तो अन्हरा बाटे हो, गलत गलत मतलब निकाल लिया तहा आओ। नहीं काका नहीं, लेकिन ई बगलिया में देखा है हमरे पड़ोसी का, भौजाई के संगरी चलत रहा चक्कर, भाई मार दिन हाथ गोड़ टूट गए, टूट। अब्बे ललकनू तू बहुत बोलत है, अब्बे तुहे मरबऊ करा। ये अम्मा, भौजी गलत नहीं बोलत है, सही बात बाटे। ये पड़ोसी में हमहू सुने बाटे, केहू के केहू मारे बाटे, हाथ गोड़ टूटा, लेकिन ई नहीं जानी था काहे खट्टी मारे बाटे। सुनो काका, सुनो, त हाथ गोड़ सही सलामत रखे के बाटे ना, त बूढ़े से हमरे दूर रहे, दूर, नहीं त हमरे बुढ़वा केतना ना खौरिया भी आज तक हम कहूँ देखे नहीं रहे हैं। जान लई ली है, जान दुई कई दोनों जने का। अजरिया जाए, भौजैया के बगलिया त बैठहू लायक नहीं बाटे, नहीं त पतोहिया त हमें पिटवाई दिहा भैया का हाथे। अरे माँ दादा, अरे माँ दादा, हमें बचाओ। अरे दादा, हमरे पीछा कान के कल लड़किया परा बाटिन दादा, मामी वामी कहथिन हम्मे। हे ललकी दखिनाही, ललकी दखिनाही रे, कान के कल लड़किया हुए, कहथिन मामी, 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 बड़की मामी, मने ऐसे चाहे जाए हमें मामी, मामी कही। अरे हमार बड़की जीजी, हंसाई गयू दादा, हंसाई गयू तू। अरे हमार बड़की जीजी, हमरे करेजवा त ठंडक पड़ी गई दादा, ठंडक पड़ी गई। तू है हुआ समय दिया की का? लेकिन हमन के तो सिट्टी पिट्टी गुल होई गए। अगर बड़की भौजी बताई दिही बाबूजी से कि हमरे काकी है रहियन, तो हमन के तो खैर नाई। बाबू, बड़की भौजी, हे बड़की भौजी, तू ठीक बाटी? मने तोहरे लोग फिर से आई गई हमरे घरा, फिर से आई गई। तोहरे लोगन का पठवाओ कि जाए जाए ससुरारी रहो, लेकिन तोहरे लोग यही चचवा गाड़ा है जाई। कहत ही बड़की भौजी, हमरे तो यहीं रहियन। देखा बहिनी, देखा तीसरा पठौआ भेजे रहन, तीसरा फिर से आया बैठी गई। अरे भतारी काटी, एक महीना में तीन बारी जाए भई, तीन बारी आए भई। राम, राम, राम रे मटकी पतोहिया, मने एन्हरे तो 4 साल से यहीं डेरा डारे हैं, ते काउ कहत बाटे? तनी होश हवास में बाटे ना। जा सासू अम्मा, होश हवास के बात करत बाटे। यहाँ तीन चार ठो लड़का लपटियान बाटिन, पिछवा कहतिन, "मामी, मामी, मामी, मामी।" हम कहाँ जाई दादा, कहाँ जाई, कौने जगह चली जाई कि लड़कवन से छुट्टी मिले हम्मा? मामी, ओ मेरी मामी, ओ मामी, मेरी मामी, माँ से बढ़ के है मामी, नानी से बढ़ के है मामी, हमारे दिलों की है रानी मेरी मामी। आहा, मामी। अरे सासू अम्मा, केका लड़का हुए, केका लड़का हुए सासू अम्मा? इन्हरे तो परेशानी कई के फेंक दिन दहिजरक पुतवे। जब से उठे बाटन खटिया पैकी, तब्बे से पिछुआए हिन, मामी ठिकाई गई, मामी ठिकाई गई। मने हम बीमार रहेन, सुत्ते तो रहेन हम। का होई गा मटकी का? मने हो लिया चंपा बसंती, गेदहरवन के नाई पहिचानत ही दादा, नाई पहिचानत हई। ई का होई गा? करिया मटकी, चार मिलन के दिया के का तोर हालत पस्त बाटे, आ पाँच मिलन के और दिया के लिए बे दिया के, त खड़े उतान गिरबे, बेहोश होई जाबे। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, चंपा बसंती गेदहरे हुए, गेदहरे। हाँ, हाँ भौजी, हमन का लड़का हुआ, लड़का तू दिया के हमन का लड़कन के आघात रही पहिलवा, आ फिर से आघाए लागी दादा, अब की तो पहिचनते नाई हई। काव कह्यो रे ललकी दखिनाही, काव कह्यो? ई किया हुए? ई चंपा बसंत गेदहरे हुए? अरे का मजाक करत ही, साल भर नाई भय बाटे बियाह भये, मने एतना कुल लड़के होई गई है दादा। वो 5-5, 6-6 साल के। जा हमार नानी लोग, तहरा लोग, तहरा लोग पता नहीं कौने माटी के बनी बाटी। मजाक करे आवत है तोहरे लगनी के, हाँ? बैठे बाटी सुबेरे सुबेरे चूल्हे खाना बनावे तो हमसे मजाक करबू? अजरिया जाए, हम्मे तो लागत है बड़की जिज्जी के याददाश्तिया गए, गए काम से। ए जिज्जी, जिज्जी हो, अरे पहचानो, ध्यान से देखो, ध्यान से, टकलुआ हो, घमलुआ हो, गोलुआ हो, भोलुआ हो, कुल हुए जिज्जी। ए मामी, हमें ना पहचानियो, हमें ना पहचानियो मामी। ए मामी, हमें चार रोटी खाए का है, मामी, हमें चार रोटी खाए का है, मामी। ए मामी, मामी, आ 2 ठो रुपया दे दे मामी, 2 ठो रुपया दे दिया। ए मामी, मामी, हाँ, कल्लू भैया कहाँ हिन मामी, कल्लू भैया? एन्हरे के हुआ नाई जानी तेरे ललकी दखिनाही, लेकिन हाँ, ए दखिनहिया, कलुआ कहाँ बाटा, सलोनिया कहाँ बाटी? दुई के दूनो देखात नाई है इन लड़िकवे। आय, कहाँ भेजे है? जा हमार बड़की जीजी, कलुआ 2 दिन कही के मामा की अपने घर, तीसरा दिन हुए आज, तीसरा दिन, लेकिन ए आवा नाई कलुआ। भतारी काटो गदहियाओ, गदहियाओ तू, अबहिन कीन के लड़िका बाटे वका मामा की यहाँ भेजत है, केकरे भरोसे, केकरे भरोसे भेजत है? तोहरे लोगन हमार रोहुआ जार दियत है जाए। आ सलोनिया कहाँ बाटी रे? हे, सलोनिया कहाँ बाटी मुँह बउनी? हे बड़की जीजी, सलोनिया बहिन सूतत है, सूतत। अच्छा चलो ठीक बाटे, सूतत है। आ तू दखिनाही घुघुटाओ, हमार बतिया कान खोल के सुन लियो। सुन ले हमार बतिया, लड़िकवा के आज के आज, आज के आज अपने भाई कह दो लड़िको के लइके आवे, कह जाए कह, जानी कि नाई, मने कीन के लड़िका बाटे से चाहे जके भरोसे छोड़ देबू। भौजी, भौजी हो, हम्मे तो लागत बाटे मोटकी पतोहिया की याददाश्तिया चला गया बाटे कुछ साल का। हाँ भैया, लागत त हमहू के बाटे। अरे बिहान के जब कलुआ के देखी त कही, "अरे बाप, ई केतना बड़ा होई गए।" हाँ, ओका तो अभी लड़िका समझत होई, लड़िका कलुआ का। अरे दादा हो दादा, एकर याददाश्तिया जाही के रहा त पूरा चला जात पूरा। आय, आधा अधूरा काहे गए बाटे? आय, ना अपने जी सकून से, ना हमन के जिए दी सकून से। करिया मोटकी पतोहिया हमा पहचाने, पहचाने हम्मा? हाँ सासू अम्मा, तुहे पहचाने तब, लेकिन तू एतनी बुढ़ाए कैसे गयू? आय, अबहिन तोहर बरवा करिया करिया रहा कि अगटू, ई त पूरा उज्जर होई गा बरवा। आ मोटकी पतोहिया का करी, कहे ना बुढ़ाई गा बाटे त बूढ़े सही। हाँ, नाही तो डाई वाई लगा बंद कई दिहन बंद, बरवा उजराई गए कुल। तेरी मोटकी पतोहिया, ते नहीं देखे कतनी मोटाई गए बाटे। नाही सासू अम्मा, मोटा नहीं बाटे न, जहाँ तक हम जानी त बाटे हमार पेटवा का पची गए बाटे, पची, एकदम दुबराई गए बाटे न। तुहू हयू, हम कहा थी मोट हन मोट। अरे हम कौनी ओर मोट देखाई त बाटे? करिया दीदी, हम त सोचे रहन कि एकर याददाश्त कुछ दिन के जाई या तो चले जाई पूरा, लेकिन तो आधा अधूरा होई गया, आधा अधूरा। हमन के चलिए हमरन पे भारी पड़ी गए। अब लड़िकन के देखे जरी हमन के, मने ई लड़िकनन का तो पहचानता ना बाटी, एतना पीछे चली गई कि हमार लड़िका पैदा नहीं भय रहिन दादा। सदिया हमरे साल भर भय रहा, साल भर। अब का होई दादा, राम जाने। राम